कल्लू जी, हमें डर लग रहा है कि कहीं आपके मम्मी पापा हमें भगा ना दें। अरे पूजा, एक चक्कर देखते तो रिसियाबे करिहैं, लेकिन तू ओकर चिंता ना करो, हम अपने मम्मी पापा के यहाँ पटाए लेबे। यह जाने रहो पूजा कि जहाँ हमार खुशी है, वहीं हमरे मम्मी पापा का खुशी है। तो तुम्हें चिंता करे जरूरत नाहीं है, काहे से तुसे कर लिहन हम बियाह, तो तुहरे हम सुख दुख के साथी हैं, तो तुम्हें चिंता करे का जरूरत नाहीं है। जौन कुछ सोचे समझे का ना, अब हम सोचब समझब। ओके कल्लू जी, आप कितने अच्छे हो। चलो अब घरे चला जाए, कैसे अब ये ज्यादा देर ना खड़ा रहा जाए, नींद नहीं लागत। हाँ हाँ कल्लू जी, चलिए। अरे कल्लू जी, ये देखिए, हेन, हेन। अरे हेन फेन तोहरे हियाँ कहा जात है? ई तो हमरे चटकीला काकी के मुर्गिया हुआ, मुर्गिया। अरे कल्लू जी, ये आप क्या कर रहे हैं? अरे पूजा, तोरे बियाह से पहले यह सब तो हम करत रहन, बकरी चरावत रहन, गाय चरावत रहन, भैंस चरावत रहन, और हमें कोनो काम धंधा थोड़े ना रहा। यह जाने रहा पूजा कि हमार बहुत बढ़िया प्रैक्टिस रहा। अरे कल्लू जी, अभी आपके मम्मी पापा का घर कितना दूर है? बस बस, गौवा मैया हल गई है, बस थोड़े दूर और है अपन घरा। चलो चलो, हाली से चला जाए। हाँ हाँ कल्लू जी, क्योंकि मैं बहुत थक गई हूँ। अरे कल्लू जी, ये काला काला और भूरा भूरा क्या है? अरे दादा, तू एका कुल का नाहीं चिन्हती हो? अरे पूजा, ई तो हमार कल्लो भैंसिया हुआ जौन करिया करिया है, और जौन भुइलाहकी है, वो हमरे गैया के बछौआ हुआ है, बछौआ। अरे जानत ही पूजा, हमरे बड़की अम्मा के पाँच छह ठो गाय भैंस हईन, यह जाने रहो कि वही गैया के एक ठो हुआ ई भुइलाहका बछौआ। लेकिन कल्लू जी, यहाँ पे तो बहुत गंदगी है। देखो देखो, ये लोग तो लेटरिन भी की हैं। अरे पूजा, ई लेटरिन ना हुए, गोबर हुए, गोबर। यहाँ हमरे सबके यहाँ झुरवाए के, यही से खाना बनावा जाता चूल्हा जलाए के। ओफो, छी छी छी। ढेर छी छी ना करो, कुछ दिन बाद तू कहीं हाथे से सान सान के कंडा बनावत पड़े। और जब झुराई जाए, तो तू कहीं चूल्हा में लगा लगा के यही से खाना बनावत पड़े। अरे नहीं नहीं कल्लू जी, मैं गैस पे खाना बनाऊंगी, लेकिन भैंस की लेटरिन कभी नहीं छूऊंगी। चलो, वो तो पता ही चले, जब गौवा माई है ही तो कहाँ जाबो? हम गैसवे न भरेबे बहिनी, तो गर्ज कहे हाथ सान सान के गोबर के कंडी बनइहैं, चूल्हा जलाए के ओका लगा लगा खाना बनइहैं। एक काम करें कल्लू जी, अब यहाँ से चलिए, बहुत बदबू आ रही है। छी छी छी, मेरा तो सर घूमने लगा। हाँ हाँ ठीक है, चलो। हाँ जल्दी चलिए, देखो सब लोग कैसे देख रहे हैं मुझे। अरे देखत है तो देखे दियो, का केहू से डराई थे? हम तो सबका कोर्ट मैरिज कइके लायन है। वो देखो, वो देखो, वो कुछ दूरिया पे चटकीला काकी खड़ी हैं, वो हमें तुम्हें लखत ही। लखत ही तो लखत दो पूजा, जब हम तो राजी तो का करिए चाची? लियो पूजा, आई गए अपने घरे। लेकिन यहाँ तो कोई है ही नहीं, क्योंकि दिखाई नहीं दे रहा है। अरे पूजा, ये शायद कामे के दिन है, आम वाम गिरत है, सब वही में बाजा रहत है, अतना फुर्सत थोड़ा ना है गाँव में यहाँ सबका, सब अपने अपने काम में जुटा रहत है। अरे अम्मा अपने घर में हुइहैं। तो चलिए ना, इसमें कौन सा अपना घर है? अरे ई पूजा बिचवा वाला आपन घर हुआ है। और वो जो एकदम किनारे है, वो किसका है? अरे, वो अपने चमेली काकी का हुआ, चमेली काकी का। अच्छा अच्छा, बढ़िया है सबका घर। अरे बुलाओ अपनी मम्मी को, बाहर तो निकले। माई, अरे हे माई। अरे बहिनी, ई तो हमार कलुआ हुआ है, लेकिन बहिनी, ई तो बिटिहनी लइके आए है। का रे कलुआ, ई तोहरे सथवा के हुए रे? और तोय काहे माला वाला पहने है? अरे मम्मी, ई माला ना हुए, ई जयमाला हुए। अरे मम्मी, ये हमार धर्म पत्नी हुए और हम इनका धर्म पति। अरे मोरी माई रे, का रे करठवा, तै ई का कइलिस रे? अरे का भवा मलकिन, काहे चिल्लात हो अतना तू? अरे वह देखो, तहार पूत करठऊ बियाह कइके आए है, बियाह। बियाह कइके? अरे हाँ, देखते हो नाई, जयमाला पहिर पहिर के खड़ा है दोनों जने। अरे बप्पा रे बप्पा, का रे कलुआ, तै ई का कइलिस रे? अरे का भवा रे कलुआ के माई, काहे तू सब चिल्लात हो इतना जोर जोर? अरे बड़की जीजी, यह लंगिया आके देखो, ई दहिजरक पुतवा कलुआ हमार नकुनवा कटाए लिहिस, केहू के पता ही नाहीं है, ई भगवती गाड़ा बियाह कइके चला आवा। हाय रे मोरी मैया, ई का कइ डारिस रे कलुआ? और हमसे सबसे एको चक्कर फनवा पहिया नाहीं बताओ, भगवती गाड़ू नहीं के बियाह कइके मेहररुओ लेके चला आयो। अरे तुसे काव कही बड़की अम्मा, जल्दी जल्दी में कुल होई गवा, बताओ मौका नाहीं पान कि तुसे सबसे बताए दी। अरे देखत हू बड़की जीजी के, देखत हू करी क्या के, सोचन ना कि एक ठो हमरा बेटवा है और बढ़िया के धूमधाम से बियाह करबे। हम तो सोचन ना बड़की जीजी कि 10-12 ठो गाड़ी बंधइबे और ज्यादा नाहीं तो पाँच छह ठो डीजे, और डीजे बजवाए बजवाए बड़की जीजी खूब नाचब, खूब नाचब। और हे बड़की जीजी, यह सोचन ना कि बढ़िया से जाबे बराती और बराती के दिन खूब नाचब दिल खोल के। लेकिन बड़की जिज्जी, ई दहिजरक पूत कलुआ कुल सपनवा हमार मटिया मेट कइ दिहिस। अरे का कही रे झिनकी, हम तो सोचेन रहा कि कलुआ के बियाह में पूरे गाँव में यहाँ डीजे घुमवइबे और पूरे गउँवा भरे में हमहू घूम घूम के नचबे। लेकिन काव कही बहिनी, ई करिक्का मारिस, कुल अरमनवे हमार बेकार कइ दिहिस। का रे कोइलहवा भगवती गाड़ा, तैं एको चक्कर हमसे फोन कइके पूछ नाहीं पाए रहो, काहे अपने मन से बियाह कइके चला आयो? अरे अम्मा, वो इतना फोनवा किहा रहन, लेकिन तू फोनवा ना उठायो, तो का करी? हम बहुत उतावला भए रहन, तो यही से कइ डारेन बियाहवा। भगवती गाड़ू नहीं कहे, तुहे पाल पोस के इतना बड़ा किहन, पढ़ाएन लिखाएन, और तू 2 दिन नाहीं रुक पायो हमरे खातिर। तुहे हमरो लिहाज नाहीं है, यहो नाहीं सोचो कि लाओ अपने महतरिया से पूछ ली तब कुछ करी। अरे मम्मी, अब तो जवन हुआ रहा तवन होई गवा। जाओ आरती आरती सजा लेके आओ, लेके चलो अपने पतोहिया के यहाँ घरा में। आरती नाहीं भगवती गाड़ू, अब हम डीजे बजवाइबे तुहे सबका खातिर। पूरे गाँव में हमारे हमार नकुना कटवाए लेहो, कहूँ मुँह देखावे लायक नाहीं छोड़े है। अरे ई का भवा बड़की जिज्जी, अतना गोहार सब काहे मचाए हयू? अरे चमेली जिज्जी, तोहरे नाहीं देखात का? सामने सब खड़ा है, नाहीं जान पउतू का हुए? अरे झिनकी छोड़ो, हटाओ अब। अब जब बियाह कइके लइन आए तो हंगामा करे कवन फायदा है? और तुहे तो खुश होए चाहे रे झिनकी कि तहार बेटउआ फ्री में बियाह कइ लाए। जाओ बड़की जिज्जी, तुहू जवन में बोलती हो, इन्हें सबका देख के यह जाने रहो कि हमार देहिए जरत है देहिए, और तू कहत हो कि खुश होई हम। अरे झिनकी, ढेर पगलाओ ना रे, दिया बाती लइके हेरतू, तब ओतना सुन्नर पतुआ ना पउतिउ। अरे हाँ रे झिनकी, चमेलिया सही कहा थी, पतोहिया तहार बड़ी सुन्नर ही रे। अउ नाहीं तो का रे, देख अपने कलुआ कहिया एकदम करिया कलूटा बैगन लूटा है, और देखो कितना सुन्नर गोरहा गोरहा पतुआ लइके आए है। अउ नाहीं तो का, देखो टोपी लगाए, चश्मा लगाए, जूता उता पहिरे बढ़िया से, कितनी सुन्नर लागत ही, एकदम से स्मार्ट ही स्मार्ट। अरे भैया कल्लू, तू बहुत नीक काम किहो। यह जाने हो कि सबका नाव रोशन कर दो, अपने मम्मी पापा का, अपने बड़की अम्मा का, अपने चमेली काकी का। अरे बहुत बढ़िया काम किहो भैया। अरे झिनका, एक नंबर का पतुआ पाई हो, एकरे आगे हीरोइन फेल है हीरोइन। जाओ आरती आरती सूप ऊप लेके आओ, परछो अरछो, हम सब बढ़िया बढ़िया गौनई गाई। पता नाहीं ये सब हमरे पतोहिया के बड़ाई करथिन कि हमें ताना मारथिन। अरे बहिनी झिनका, तुहे केहू ताना नाहीं मारत है, सही हम सब कहित है, एक नंबर के पतुआ है। अउ नाहीं तो का, सहरउआ पतुआ पाए ओतना नीक के, गाँव में एमे पतुआ पइबो? अरे वही फुलगन्ना पीछे पड़ा रहा, तुहे तो खुश होए चाही कि दूसर पतुआ पाए गए तू, ना तो फुलगन्ना आवत तोहरे घरे। अरे राम रे राम, बड़की अम्मा तो लागत हमार बियाह तुरवाए के दम ले है। बड़ी नीक पतुआ है झिनकिया, खुश होइ जाओ रे। हाँ मलकिन, भौजी सही कहा थीन, पतोहिया हमहू बहुत नीक लागत ही। अरे मलकिन, हमार मतलब है कि जितने सुन्नर तू है, उतने सुन्नर तहार पतोहियो है, एकदम तोहरे लायक है। सही कल्लू के बप्पा। हाँ मलकिन, एकदम गजब के जोड़ी है सास पतोह के। तो जाई ले आई सुपवा, परछ ली दुल्हनिया। अरे हाँ मलकिन, शुभ काम मा देरी कैसे? अरे राम रे राम, ई तो कल्लुआ बियाह हुआ कइ लाए। चलो नीके है, हमें ताजी ताजी खबर चाही, पर गांव भर में फैला देबे और हमें का करे के है, चाहे जे बियाह कइ के लेके आवे। तो जाओ मिठाई उठाई ले आओ, बड़की जिज्जी जी का खवाइबो ना मिठाई। अरे मलकिन, पहले पतोहिया के परछ लियो, भितरिया में लइके चलो, तो हमहू चला जाबे मिठाई उठाई ले आइबे, और खाली भौजिन का ना खवाइबे, पूरे गौंवा भरे में बटबे। जान पड़त इनका लड़का बियाह नाहीं किहिस है, जग जीत के लावा है जग। लेकिन बहिनी चाहे जौन हुए, पतोहिया बड़ी सुन्नर ही, एकदम मॉडर्न ही मॉडर्न। सही कहा तू हो कल्लू के बप्पा, चलो गौंवा भरे में मिठाई बांट दीन जाए और फिर 10-15 दिन बाद ना बहु भोज कइ दीन जाए, बहु भोज पूरे गौंवा भरे के मनवन के यहाँ खवाए दीन जाए पूरी सब्जी और खीर। हाँ सही कहा थी रे झिनकी, बढ़िया धूमधाम से अपने पतोह के स्वागत करा जाए हम सब। ले रे झिनकी, ले सुपवा आरतिया हम ले आएन, ले परछ रे पतोहिया कहिया, बढ़िया से स्वागत कर ओके। हाँ हाँ रे झिनकी, अब हम सब बढ़िया बढ़िया गाना गाई। ओ फैशनदार दुल्हन आई जब गाँव मा, आई पड़ोसन देखे बड़े ही ताव मा। हाँ हाँ बड़की जिज्जी, बहुत बढ़िया गाए। वह देखो चटकीला जिज्जी झाँकथिन, इन्हें लागत है कि हम सब केहू देखता ना है इनका। ओ फैशनदार दुल्हन आई जब गाँव मा, आई पड़ोसन देखे बड़े ही ताव मा। परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे। बंद करो ई नौटंकी। का रे फुलगन्नवा, तुहे कौन दिक्कत होत है रे? अरे हम सब अपने कलुआ के दुल्हन परछित है कि यहाँ नौटंकी कौन खड़ी है? नौटंकी तो खड़ी न है। ई बताओ, फोने पे हमसे बतवात रहे और बियाह कइले दूसरे से। झिनका, ई तू नीक नाहीं करती हो, का बताई दीत है। अरे हम आपन पतुआ परछित है, तुहे कौन दिक्कत होत है? बिल्कुल दिक्कत होत है हमें। ई बताई दियो कि आज 5 साल से तहार बेटवा हमरे बिटिया से बतवात है और बियाह दूसरे से कइ लिए। अरे मोरे मैया रे मैया। मैया न दैया, इन्हें जहाँ से लेके आए हो वहीं कह के आवे, और जब बतवात हमसे है तो बियाह हमहीं से करिहैं। का रे कल्लुआ, ये सब सही कहा थीन? अरे बप्पा रे बप्पा, अब तो हम गएन, लागत है हमार सब चला जाए आज। अरे अम्मा, बतवात तो हम अब आए मजा, बहुत मजा आवत है ई कुल देख के हमें। अरे अम्मा, हम इनसे बियाह करा चाहत रहन, बहुत अपने दिल जान से चाहत रहन इन्हें, लेकिन ये हम्मे और तुहें बहुत गरियावत रही, एका जाने रहो। तो ई बताइ दो अम्मा, जे हमार इज्जत नाई करत, हमरे अम्मा की इज्जत नाई करत है, तो हम सबका इज्जत करिहैं वे, हैं? नीक किहन कि नाई? अरे हाँ हमार भैया, तू बहुत नीक किहो, ई तो हम जानते रहे कि फुलगनवा से बियाह करबे रहो, लेकिन ई कुल होइगवा एका सब नाई जानेन। अरे हमार कल्लू बेटवा, तू कतना नीक हयो। अब जा फुलगेना, तू आपन रास्ता नापो, हम तोसे बियाह ना कर पइबे, कैसे हम पूजा पसंद करते हैं, इस बियाह कर ली है। पूजा हमार हो, हम पूजा करे, जाओ तू अपने रास्ता और हमें भुलाए जाओ। अरे हमार कल्लू बेटवा, तू अपने महतारी के लाज राख्यो भैया, तू बहुत नीक हयो। सही बात है बहिनी, जे बियाह से पहले इज्जत नाई किही, जे बाद में काव करे, और जब तहार सबके नाई किही, तो हम चाहे बड़की अम्मा हुई, चाहे छोटकी अम्मा हुई, हमरो ना करतीन। तो भैया बहिनी लोग कमेंट में जरूर बतायो कि कल्लू सही किहिन कि गलत। अरे बहिनी, ये परिवार एक हो जात है और हम खड़े खड़े खाली शरमाइत है। मजा बहुत लिया चाहित, लेकिन कभो ले नाई पाइत। और हम यह जाने रहो कि बहुत शर्मिंदा हो जाइत है जब हम लुकाए के सुनित है इनके सबके बात तो।